कहो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, उचाहा, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली वाले, सोनभद्र वाले भैया, गोंडा, बहराइच, बलरामपुर। अब आओ भैया, फुल्की खाई ला, एकदम फ्रेश ताजा वाला। अबे साले। भैया, गोलगप्पा खियावा तो। हाँ? आज इतनी चटकोर भौजाई हमरे दुकाने पे। रहा नहीं जाता। अरे भौजी, केतना फुल्की खाबे तैं? क्या बात है सर? केकरे घरे खाऊ भौजी? अरे दोनों मा तोहे नाही देहे, तोहे देखे के बाद हम कुल भुलाए जाइत है। ला, ला, केकरे घरे खाऊ? भैया, लल्लन के छोटकनी पतोह वही। रुको जरा। अरे भौजी, कभऊ देखाने ना आए, त यार 4 साल से हम दुकान लगावत हई। हैं? भगवान, क्या जुल्म है। लल्लन के घरे त हमार हमेशा आना जाना बा है। ले भौजी, ले। अरे अबे हम निकरित बैठित ना है ना। अच्छा, अच्छा, खो, खो, खो। सबर करो। तहूँ का कहबे, बढ़िया बा? टेस्टी बा कि नाहीं बा? अबे साले। भैया, थोड़ के नमकवा तेज है। अरे भौजी, हमहू जानत है आज रच के नमक तेज बा, काहे से ना हमार मेहररुआ डाइनिया बनाए बा है। बस भैया, बस। अरे नाही, और खो भौजी। अरे नाही भैया। अरे तोहू आज पहली बार दुकाने पे आई हऊ, चाप के खा, ठीक बा? तोहू का कहबू, कौनो देवर मिला रहा। नाही भैया, पेट भर गया। अरे ले भौजी, और खो। भैया, कितना कमा धमा लेत है फुल्किया से? अरे भौजी, रोज 400-500 के धंधा होइ जात है। अच्छा। अच्छा। हाँ, खा ले, खा ले। ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। फेंक दे, फेंक दे। कै रुपया बा भैया? अरे, इतनी चटकोर भौजाई आज दुकाने पे आए, हम पैसा लेबै? आय? हमें सरवा नरक में जगह ना मिली। अबे साले। अरे नाही भैया, तोहरो तो बाल बच्चा होइहैं, दू ठे लड़कियाँ पढ़त लिखत होइहैं, घरे खर्चा होए, मेहरारू होए, लइ ले कुछ पैसा ना। अरे भौजी, हमरे मेहरारू का त नाम है जिन लऊ, इतनी दलिद्र बा है, इतनी निचकट बा ना कि अगर उ अब यहाँ दुकाने पे आइ जाए ना तो के फोर ही ना आई हम। अभी तो रुको। जानू। अरे भैया, काहे ऐसे मेहरारू का अपने गरियावत हा? जो, जो भौजी, जो तई, हम तोसे पैसा लेबे न करब, तोसे पैसा लेबे, जो घरे। रहा नहीं जाता। पैसा ना लेबा? अरे नाही भौजी। गोलुआ के मम्मी, तई यहाँ का करते रे? नाही भौजी, बड़ी चटकोरी ही, भौजी से पैसा ना लेइहैं, फ्री में गोलगप्पा खियइहैं। ये फंस गया सीएम। हमसे गलती होइ गोलुआ के मम्मी, गोलुआ के मम्मी, हमसे गलती हो गया, दोबारा कौनो मेहरारू ना खियाउब। हे, हे, छोड़ दे दुकनिया रे। दहिजरू के नाती, तबे तो सझुआ के लौट के जात है, तो कही थी पैसवा का होइ गया, तो कहा था कि कमाई ना है भाई, आज धंधा ना चला। भौजी को गोलगप्पा खियावत हन फ्री में, इनका, हाँ? चल घरे, चल, चल बताई। ठेलवा, ठेलवा। ठेलवा रहा जतई, हम दूसरे ठेलवा चलवा लेब, ना बेच बिकिन देब।